बहिनी, का बताई, बहुत परेशानी होत बा, बहुत परेशानी होत बा। अब ये देखा ही है, खाना बनौते रहन, गैस ओराई के, अबहिन रोटी बनैले न हई। अब का करी हम, अब कुछ समझी में नाई आवत बा हमरे। बहिनी, सुनत हई गैसवा नाई मिलत बाटे। अब की कहि देई कि जल्दी से जाके लइके चला आवे, का करी? अब के करे, कैसे कहे जाई, बूढ़ा हइयो नाई है कि बूढ़ा से कही। उन्हों सुबहिया सुबहिया पता नहीं कहाँ चल जाती है, एको समझ में नाई आवत, अपने मन के यार वार घूमे टहरे निकल देती। बहिनी, का बताई देई, एको समझ में नाई आवत बा हमरे। जाई देखी रोटिया ओकरे दखिनहिया किहाँ बना लाई। जाई अटवा लइ लाई, जाई बनाए लाई वही हियाँ। कुछ कच्चा पाका होई गा बाटे, खाली रोटिया बनावे क बा, जाई बनाए लाई, देखी बनाए देइहैं कि नाई दादा। दखिनहा, ए बहिनी दखिनहा, कहाँ हई हो? बहिनी, ये तो बोलते नाई है। अरे घर में केहू बाय हो? बहिनी, ए दखिनहा बहिनी, अरे केहू हुआ तो बोला बहिनी। का हो बड़की जीजी, का बलावत हो? ए बहिनी, बलावत इहे रहन है, कामे से आए रहन है। ई जुनिया ना और का करे बलाई, जनते है यो। ये खाना बनावत रहन, हमरे गैस सिलेंडर ओराई के खतम होई गए। और खाली सब्जिया चावला भय बाटे, उहो अधकच्चे बाटे। तो हम कहन कैसो, उ तो खाई उठी और रोटिया लचाटी तोहरे ही यहाँ बनाई लेई। बहिनी, तनका बनाई लेवे दैया गैस आप अपने। ए बड़की जिज्जी, का बताई दी, अब कहबू बहाना मारत ही, पर बहाना नाय मारत है जिज्जी, हमरहू गैसवा अबे तबे ओराए वाला भय बाटे, एकदम जान ले कि जबे ओराई जाए एकदम। एही के मारे जिज्जी अब बहाना नाय मारत है, और ना बनौतो तो नीक रहा है, अबहिन हमहू नाय खानवा बना भय है। अरे दखिनहा बहिनी, ढेर टाइम नाई लागी है, ये चार रोटी खाली बनावे के बाटे, ढेर नाई बनावे के बाटे कि तोर गैस ओराई जाई। ओ बहिन, 4-6 दिन भय, तो झिनकुआ के पापा देखे न भरा के लइके आवत रहिन है, और तू कहा तू अब तब भय ओराए वाला, अबहिन जल्दी तो भराए ना तोहरे गैसवा, तब काहे ऐसे बोलत हो बहिनी? और ये चार रोटी बनावे के बाटे, बनाए लेवे दे। हे बड़की जिज्जी, कहाँ 4-6 दिन भय बा? अरे, उ कहिए ना लइके यारिन, कहिए ना, तू देखा के भुलाई गे होबू के दूसर लइ जात रहा होई, सोचे होबू कि नहीं हुआ। हमरे गैस वैस कहाँ मिला बाटे? और कहिए ना वो भरा के लइके आरिन, वो चलत बाटे तब से। अच्छा बहिनी, तब नाई बनावे देबू? अरे बनाई लेई, ओराई नाई तोहार गैसवा, चारे रोटी बनावे के बाटे, हमरे बूढ़ा के जनबे करे तू, बिना रोटिया के नाई चलत। आ एनहू का ड्यूटी जाए के रहत है, तो यही के नाते रोटिया लइके जातिन, चावल वावल लइके ना जातिन। तो यही मारे कहत रहा ना बहिनी, बनाई लेवे देतू तो बड़ा बढ़िया रहा है, खाए पी के जातिन। हे बड़की जिज्जी, जब एक दाई कहा है गैसवा हम्मे नाई बाटे, तब तू जिद्दियाने है यू। अरे जा दखिनहा बहिनी, हम नाई जानत रहन कि इतना जल्दी तोहरे ओराई जाई। अब इन 4-6 दिन होत बाटे। चला ठीक बा, नाई बनावे देबू, जात है अपने घरे, कंडी लकड़ी से कुछ बनइबे करब। कंडी उंडी तो बा नाई, लेकिन तबो अब पाथ पूथ के बटोर लियब कंडी। और अब नाई टेंशन रही। अरे अब एक दाई चूक होई गया तो बार बार थोड़ी ना होई जाई बहिनी। तुहू लइके आवत रहुआ, कितना दाई हम बनाए दिए हई, और कितना दाई कुल खाली चौरे डाल के ले आवत रहो, तो बिना पकाए देत नाई रहन है। लेकिन आज बहिनी यस ओराई गया तो तू इतना बहाना मारत हो। हम नाई जानत रहन बहिनी कि बुरे वक्त में नाई कामे आईबू। हम तोहरे कामे आए, लेकिन तू ऐसन हो कि नाई आवत हो। भलाई के जमाना तनको बार नाई बाटे बहिनी, भलाई के जमाना तनको भर नाई बाटे। का बड़की जिज्जी, जब जानत हो तबो गैस वैस मिलत नाई बाटे, केहू अपने गैसे पे खाना बनावे दी? हाँ? अरे तब के बात कुछ और रहा है, तब मिलत उलत रहा है, अब तो मिलते नाई बाटे तो कैसे का करी? सही कहत हो माँ बहिनी, सही कहत हो, हम जात हई, ठीक बाटे। अब भागा, केहू अपने गैसे पे खाना ना बनावे दे, गैस के इतना किल्लत चलत बा बहिनी। तब का जमाना कुछ और है, तब गली गली मिलत रहा है, अब तो 4-4 5-5 दिन तक लाइन लगावा करो, ओकरे बाद तो गैस बुकिंग करो तब मिलत है वो 15 दिन 25 दिन पे। तन केहू खाना बनावे दी, कितना सहजे आए कहत ही बड़की जिज्जी। मने हो देख ले, इतना बड़ा लोई पिसान सान के लइके यहाँ है, कहत ही चारे छह रोटी बनाई। मने हम बनावे दिए, बाय विश्वास। अब भल बाबिन भरा के लइके आई ना, बिन भरा के लइके आई ना, एक बाटली हमरे भरा भरावा धरा बाटे। का जानत ही कि नाई बाटे? आ दई दी अन्ना अन्ना खाना बनावे का, ताकि हमार जल्दी से रह जा, हमें चूल्हा फूके पर। जा, इनका भतार काटो का गैस ओराई जात है। मने हो देख ले केतना दाई आ है हमरे घरे, हम बनाए बनाए कुल दई दिए है सब्जी खाना। अब आज हमें खाली रोटी चार ठो बनावे के बा, तो ये आपन औकात दिखाई दी, आपन औकात दिखाई दी। अरे आई समय तब हमहू बताइब, कबो इनका कबो हमार। आज भल बनाई बनाए खाए पाइब, चलती अब चूल्हा बारा, आ वही बनाई। का ये जानत ही कि मने बनाई नाई पाइब, या नाई बनावे देइहैं? अरे हम सोचन आरी पड़ोसी कौने दिन काम आवत हिन, ला रोटिया बनाई ली संझा सापन, जैसन हुआ वैसन मिली गैस, नाई तो फिर संझा का बनइबे करबे। बहिनी, भलाई के जमाना तनको नाई बाटे। इनका हम भलाई किहेन, ये हमरे संगरी बुराई किहेन। गजब का खेला बाटे बहिनी। दुलहिन, ए दुलहिन, अरे खाना वाना भा बहिनी कि नाई भा? बहुत जोर के भूख लाग बाटे। ए सासू अम्मा, अबहीं खनवा नाई भय बाटे, बस ये दलिया चौला भय रहा है, तो हम कहन ला थोड़ा के सब्जिया पकाई देई, गैसवा खतम होई गए अम्मा, और ये रोटिया बनावे के बाटे, तो दखिनहिया किहाँ गइलो रहेन कि तनका ये चाटी रोटी बनाई लेवे द्या, और सब्जिया कच्चा कच्चा खाई लेब तनी उ रही, लेकिन बनावे दिहिस नाई है, कहिस हमरे गैसवे नाई बाटे। एक मारे कहत रहन है कि दुलहिन हो, कंडिया पाथ धारा, पाथ धारा, लेकिन तो पाथत नाई रहू है। अगर पाथत होतिउ तो आज काहे के इतना सांसत? अब बताओ, खरी लकड़ी लगाई के बनावत हो, अबली कंडी हो तो आराम से जोड़ देतू, आपन होआ करत, आपन काम हम करा करतिउ। अब लकड़ी रहत तो हरदम घुसकावे परत है लौना। मने एक नाते हम कहत रहन है ना। हे सासू अम्मा, अब का करी, हम बहरे वहरे निकरत नाई रहन, तो एक मारे पाथत ओथत रहन नाई है। लेकिन अब तू पाथ ढारा नाई, अब गैस वैस मिले वाला ना बाटे, बहुत महामारी बाटे। एक मारे कहत हई, पाथ ढारो कंडिया, वही बनी खाना। अच्छा, अब हम चली गोबर कंडी पाथी, हाँ? अब ये रहि गे बाटे, हम्मे करे का। माँ, सुना, सासु पाथी डारा हो, हे सासु पाथी डारा हो, परी गोइठवा, गैसवा महंग भइले हो। सासु पाथी डारा हो, सासु पाथी डारा हो, परी गोइठवा, गैसवा महंग भइले हो। पाथी डारा हो, सासु पाथी डारा हो, परी गोइठवा, गैसवा महंग भइले हो। सासु नाही मिली है हो, सासु नाही मिली है भर पेट भोजनवा, गैसवा महंग होई गे हो। नाही मिली है भर पेट भोजनवा, गैसवा महंग होई गे हो। नाही मिली है हो, सासु नाही मिली है भर पेट भोजनवा, गैसवा खतम होई गे हो। ए अम्मा। ए अम्मा, जौन गैसवा भरा के लइके आ रहीन, उ खतम होई गए। अब कैसे मिली भर पेट भोजनवा? अब कैसे मिली? हम कहे रहेन दुलहिनिया रे, ज्यादातर गैसवा पे खनवा ना बनाओ, वही चूल्हिया पे ज्यादातर बनाओ, और गैसवा हारे खारे खातिर बचाए रहो। तब जानत रह्यू है कि गैसवा मिलबे करत बाटे, तब कैसे कहा कि हमार हथवा करिया होइ जाई, करखहा बर्तन माजे के पड़ जात रहा है, तब हम का करी? अब जैसे मन वैसे बनाओ। भोरे भोरे हरिया में गइले मोर सजनवा, गइले मोर सजनवा अम्मा, गइले मोर सजनवा। लाइन लगा के थाकी गइले सजनवा, गइले सजनवा, थाकी गइले सजनवा। भोरे भोरे हरिया में गइले मोर सजनवा, लाइन लगा के थाकी गइले सजनवा। खाई के गइले रहले हो, खाई के गइले रहले भेली और पानिया, गैसवा खतम होई गयो। खाई के गइले रहले हो, खाई के गइले रहले भेली और पानिया, गैसवा खतम होई गयो। सासु पाथी डारा हो, सासु पाथी डारा हो, परी गोइठवा, गैसवा खतम होई गयो। सासु नाही मिली है हो, सासु नाही मिली है भर पेट भोजनवा, गैसवा खतम होई गयो। चला। अब बतावा हम का करिया? तू इतना कहत हो, चला अपने नाते हम पाथी दियबे ऊपरी कंडा, लेकिन अब ऐसन गलती दोबारा ना किहू हमार रनिया। तू जैसे एक दाई कह दिहू, कौनो भरोसा नाई बाटे ई गैस वैस के। जौन भरोसा बाटे ओका अपने घरे जुटाए के रखे के चाही, जानियो कि नाई? अब समझ तो आई गए होई कि हाँ, समझ आई गए होई, कहे तो बाय नाई तुहें। ठीक बाटे सासू अम्मा, अब ऐसन गलती नाई करब। और चला जल्दी जल्दी खनवा बनाई दियत हई, और ओकरे बाद खाए पी लेवा जा। अब गोबर ओबर बहायो ना कुल, अब पाथ ढारू अम्मा, अब हम घर में का कुल काम कइ लेब। तू बहरे का ई कंडी गोबर ओ जौन कुल होत है, ऊपरी गोइठा कुल पाथ ढारू अम्मा। और पाथ पाथ ऐसे हमरे लोगन बटोर लेवा जाई, अब भूखे नाई रहा जाई। गैस वैस मिलत नाई बाटे, लाइन देखत है दिन भर लगाए रहथिन, लेकिन गैस वैस तो मिलत नाई बाटे, अब ओकर सहारा नाई बाटे अम्मा। अब पाथ ढारू हमारे अम्मा। देखत हो बहिनी, हमार पतोह केतनी नीक बाटे। जब आज गर्ज आए, तब आज आई के चिरौरी करतिया हमसे, नाई तो चिरौरी का सोझे मुँहे बतिया नाई करत रही है। नाई बहिनी, हमार पतोह ऐसन नाई बाटे, नीक बाटे, लेकिन बतिया मानत नाई, कबो कबो बहुत रिस लगावत है। का बताई दी, अब इतना चिरौरी करतिया तो ऊपरी गोइठा पाथी देब ना, आखिर खनवा हमहू खाए के बाटे। अगर सास पतोह मिलके काम करब तो घर बन जात है, बन, बिगड़त नाई बहिनी। ऐसे आपो लोग करा जाई। गैस वैस का समस्या बहुत भारी होई गवा, बहुत भारी। यही के नाते मिलजुल के काम बूत करा जाई तो न पतोह के कष्ट लागी और न सास के कष्ट लागी। तो यही के साथे बहिनी लियत है विदाई, मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। ऐसन धमाकेदार वीडियो देखे खातिर हमरे चैनल का सब्सक्राइब करा।